भैया, जय राम। जय राम भैया। भैया, हमका थोड़ा सामान दइ द्या। का लेबा भैया? 1 किलो चीनी दइ द्या। अच्छा। और एक पउआ वाली चाय पत्ती। हाँ। और 1 किलो अरहरी की दाल। अच्छा। और वही में आधा किलो मटर की दाल मिलाइ द्या। अच्छा। और 1 किलो निरमा। हाँ। आधा लीटर वाला कोल्हू तेल। अच्छा। इतना सामान दा। ठीक है। ठीक बा, बैठे भाई, देते हैं। हाँ, ठीक बा। और वो दो बट्टी कपड़हवा साबुन दे दिया, एक बट्टी नहाए वाला। अच्छा, अच्छा। हाँ, दा निकारा सामान। ठीक, बैठे बैठे देते हैं। भाई, ये लाई हम कुल सामान बा, 567 रुपये भाई। अच्छा। ठीक बा भैया, एका प्रधान खातवा पे लिख ले। प्रधान खातवा में? हाँ। प्रधान खाता में ना लिखिया है भैया। भैया, हमका प्रधान भेजन, कहन जाए को नहीं खियस ले ले हमार। प्रधान सरऊ भाई 50,000 उधार के देखा था दुकान, दुकानी की दशा हमरे खराब होइ गई बाटे। और ना कटावत है, एक्कौ देत ना है, और तोहका फिर पठाई देहेन। क्या बात है सर? रुका, तब हम प्रधान फोनवा लगाई। हाँ, लगावा, आ जाते हैं, ठीक है, यहाँ देख नहीं आए पड़ता है सारा, जब से उधार देवाए हैं। लगावा। हेलो, हाँ प्रधान, कहो राजू, ये तो समनवा नहीं आए देता है। आवत है, अच्छा, आवा, आवा, आवा। सेठ जी, जय राम। जय राम प्रधान, जय राम। का भी, का फोन के रहे? अरे राजू, देखा था, समनवा नहीं आए देता है, ये भी तो फोन के रहे। अरे, समनवा दे देता भैया, सेठ जी। कहो राजू प्रधान, तोहरे शरम ना लागत, 50,000 तू पहले से उधार के, और कितना राजू तोहे उधार दे दिए? देखा था दुकानी की दशा हमरे एकदम खड़हर होइ गई। 50,000 तू उधार के आ, एक जने और लड़त है, वो 35,000 उधार के, और ये जो बीडीसी लड़त है, वो 25,000 उधार कर दिए। कितना बड़ा करेजा करी राजू, अब महाजन हमार सौदो देख नहीं आए देबे। अरे राजू, सेठ जी बिगड़ा जिन, अब की प्रधानी जीत जाब तो 50,000 उहो दे देब, 20,000 एडवांस दे देब। पता न राजू, तू जीतबे हारबे, हमज मारे यहाँ एकदम बहारी भुईं बैठा दे यहाँ। महाजन हमार सौदो ना देते, जानता है हमार दशा खराब देखता है, हमार काम कैसे चले राजू? हम तो तोहरे सब प्रधानी चक्कर में बिलियाई जाब। प्रधानी लड़ा अपने दम पे लड़ा, किराना दुकानदार एक दम पे लड़बा प्रधानी तू। अरे राजू, सेठ जी, धीरे धीरे बोला भैया, बेइज्जत जिन करा हमका। कहो राजू, तोहरे कौन इज्जत ये भी है? तोहे इतना बेइज्जत हो डर होत न, तू नगद देता है, नगद खरीदारी करता है। तू राजू देखा था, हम मुँह दिखावे लिया ना, ये हम करौदी जात ना, यही महाजने के लगे। बात तो सही है। कहो राजू प्रधान, जेब में चवन्नी ना, वो लड़त है प्रधान। कहो हमार छोट की दुकान, तू 50,000 तू अकेल उधार कर दे यार, तो अब तोहरी के न्याय चर्चा लड़वैया है, तो हम केकर केकर देखब? बात तो सही है। हमार दशा खराब होइ गई बे। प्रधान गुटखा खिया देता है। जाता राजू, तोका गुटखा खियाई दे, देखा था, एको इज्जत हमार छोड़ता है, इज्जत कई देता है। हाँ, यहाँ गुटखा खाई है तू। ए, इतना इज्जत की डेरात होता तो पैसे दे दिए होता है। कहे रहा 15 तारीख दे दे, आज 20 तारीख होइ गई। कहो एक गुटखा के मोहताज बा बाटा। चल भाई, चुमार जा भैया, हाथ जोड़ते ही हम परेशान होइ गए, जा भाई, जा। कहो प्रधानी तू। प्रधानी लड़त है। हम सामान उमान न दे पाए प्रधान, जाना? पहले ले जाके मनई के हमार पैसे दे दिए। राजू, हम महाजने के लगे जात ना आई, यही हिक मारा है। क्या बात है सर? कहो प्रधान, ऐसे होए, जब तोहार भला हो। ला भैया, ला पैसे ला, 560 रुपये बा। कहो राजू, पैसे लेहे रहा तब का करे ऐसे की है वो? ना जानता भैया, प्रधानी के माहौल चलत बा, सोचे जौने बची रहे। तू बचावे चक्कर पर रहा, प्रधानी में लूट मची हुई है। हाँ, ला, और 7 रुपया और? 7 रुपया और जात रहब, ले लीजिए। चला ठीक, बिहान ले गया, मनई के न्याय दे दी है। हम उधार केहू सारे के न दे पाए, कम कम जौन बची भी, उहइ हमार बची रहा है। ठीक। जा भागा। प्रधान के चक्कर में महू बची गया। जा भागा प्रधान।